साहब, नहीं, हमका मारे रहे साहब, नहीं मारे रहे, इनके पकौड़ा बनावा साहब, साहेब, मारे रहे। साहेब, खड़ा, खड़ा, साहेब, नहीं मारे रहे हमका। दोनों मिली पहले खड़ा। नहीं मारे रहे। का भाई? ये नहीं मारे, चुराए के लाई गए मार के। दोनों बतावा तो चोरी करे, ऊपर से सीना जोरी। हैं? हैं? चितरा मारा। चितरा बड़का था जैसे नोट के गड्डी। हैं? ए साहब, ए साहब, ए साहब, अल्लाह के नाम पे कुछ दे दे। अल्लाह के नाम। ए साहब। मारा इनका। साहब, दू जने चुप। मारा। पता नहीं कौन कर्मी कमाई करे रहिन अगले जनम में, भगवान हमका भिखारी बनाए देहे हैं। कुकुरो बिलार बनाए होते तबो ठीक रहन, कम से कम दूसरे के दुआरे जाई, दू रोटी खाए के तो पाई। एक ठी हमार चेली है, उ पता नहीं कहाँ बा, दिखाते नहीं ना। ओकरे बिना हम कुछ नहीं ना। आई जात हमार जिंदगी संवर जात। बताओ, लेकिन शायरी याद आवत है ए भिखारीपन पे। चला भैया, तू सबने सुन ल्या। मैं आया था तुम्हारे यादों में, तुम हमें भुलाकर चली गई। ये तो सरक जाती है। मैं आया था तुम्हारे यादों में, तुम हमें भुलाकर चली गई। पता नहीं क्या कारण था, जो तू हमें भिखारी बनाकर चली गई। और उस्ताद, कतो बाजे हो जी? काहे ना बाजे, बिल्कुल बाजे यार। तो बजावा। कैसन बजावा जाए? अरे हमार कहा मतलब बा, चला भीख कतो मांगा जाए ना, तबे पेटो ओटो भरी। चला फिर। तो चला। उस्ताद, हमरे दिल में एक बात यह है, का कही दी? बिल्कुल चेला, कह दा तू। तो ला तू सुन ले, काहे से बात हमरे ऊपर गुजरी है। हमने प्यार किया उससे प्यारी समझकर, लेकिन उसने भगा दिया भिखारी समझकर। वाह, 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 वाह। का वाह, वाह करे बाटू? चल के अगुआ बतउबू कौनी में चले का नहीं? काहे मारता हो? उस्ताद, हमका पता ना रही, हमार खसका जात। उस्ताद, वाह। देखा था हमरे पैंट ना, हमका पैंट के व्यवस्था करा देता। ये तो गिर जाती है, मालिक पकड़ने बेइज्जती हुई जी। अरे यार, भिखारी है, तो इतनी इज्जत ही है आप हैं। अरे, यही सुखा पैंट पैसा दिया, ये बार बार गिर जाती है। अब हम जानता भिखारी कैसे मांगे का, नहीं भिखियो न मिले। उनके घरे जाया, हाँ। कहता, "हे राजा जी, भीख मिली कि ना मिली?" समझा? समझ गए। हाँ, आओ चला। अब भुलाए जिन तरीका। उस्ताद सुबेरे नाचा था घोड़ियन खाना, लेकिन अबे एको रुपये के बोहनी ना करे, अबे एको भीख ना मिली है। एका जान ल्या। तो भीख मिले कैसे? हम बताओ तो कैसे मिले? पहुँचे हुआ और रोई कहा कि फूल है गुलाब का, सुगंध लीजिए, प्यार है गरीब का, भिखारी में बदल दीजिए। सारे ऐसे नहीं ना। तो कैसे है? फूल है गुलाब का, सुगंध लीजिए। हाँ, हाँ। फूल है गुलाब का, सुगंध लीजिए। हाँ। आया है आपके द्वार पे भिखारी। चड्ढी पहला कर तो भगा दीजिए। का भा मालिक? आया है द्वार पर भिखारी, उसको भीख दे के विदा कीजिए। विदा कीजिए। हाँ। चला है, तो तुका केहू विदा कही दिए इसने। चला। सुना। हाँ। तू वो घरे चला जा, हम ए घरे चला जाए। डंडो ले ली? हाँ, डंडो ले ले, मैं कुकुर उकुर खेल लेता हूँ। हाँ। चला ठीक है, जैसे बताई उसे मांगे भीख। हाँ, तू वो घर जाए, घरे हम। ठीक है, I love you. जौ तू हिरनिया कटिंग सड़िया लेबू, जौ तू हिरनिया कटिंग सड़िया लेबू, विदेश चला जाब रनिया जानू की ना। ए भैया, अल्लाह के नाम पे भीख दे दा। का? भीख दे दा, भीख। हम हिंदू है सारे। राम के नाम पे दे दा। चोर है, भिखारी है तू सारे। हम ई है। हाँ? ये है? हाँ। कैसे मानी हम? खोल के दिखाई का? का खोल के दिखाऊ, हाँ? भीख ना देबा। भीख दे। हमरे लगे कुछ है ना यार। भीख दे। भीख, भीख, भीख निकाल। हमरे लगे कुछ नहीं रे। कहाँ फोनवा लग जात यहाँ? अरे राम हो, हमार फोनवा लग चला गा सार। चलता है भाई, एप्लीकेशन दी थे, ठीक ठंडा हुई है 2 मिनट में। इतना ना खटमल ह रतिया में इतना चापत है, हेमा बाबू से कहि के हेमा डलवाई दवाई सम्मा, तबे जाके सही होए। बहुत चापत है हेमा खटमल। इस तो मैं इतना बात ढील होइ गया, आया सब बैठ गई हैं गाँव के आदमी, सब नाश कइ दिहे हैं। अब हो, के है? I am Mister भिखारी। कौन हिसाब से भिखारी आ हो? देखात ना है ना, हमार पैंट शर्ट देखात है, एकदम राजा खाना भिखारी लागत है। राजा खाना भिखारी? हाँ, बतावा। ठीक है। अरे भीख उख मिले कि नहीं मिले? कितना भीख? अरे कुछ गरीबों के ध्यान दे। गरीबी के ध्यान? हाँ, बतावा। कौन भीख तोका चाहिए, बतावा? अरे जौन भिखारी देक चाहिए। का लेब्या? गेहूं द्या, चावल द्या। ई सब हमरे घरे यहाँ नहीं। गेहूं अबे काटे के समय होत गया, कौन महीना चलता है? जनवरी चलत है। हाँ, का तू भूख मारत है? औ का? अपने खातिन काट के रखे, तोरे खातिन? हाथ गरमाया जिन। नहीं, तू ज्यादा बोल्या जिन। भिखारी, भिखारी डेराइत नहीं हम। तो जानता, हमारा ऐसा नाम बाटे कि अच्छे अच्छे ना गाड़ फाड़ के ना पकौड़ा बन जाता है। समझे आप तुमका? हमारा ऐसे काम है ना कि लइया के थनवा में ऐसे लिखवाए के ना, ता गड़िया फाड़ के तोका चकौड़ा बना देई हैं। अच्छा? हाँ। खटिया लइया तो थनवा नमना लिखा है तो पता चले तुमका। आय? ए बाबू, माँ खटिया लइ जाता बाबू, ओ माँ खटिया लइ जाता बाबू, माँ खटिया दे, माँ खटिया दे, माँ खटिया दे बाबू। जा भगौती गाड़ू, माँ खटिया लेके चला गया ना, तोका थनवा में लिखाउब ना, ई प्लान पे लिए ना, तो सही होइ जाब्या। जब से सिपाही से भइले हवलदार हो, नथुनिए पे गोली मारे। सैया हमार हो, नथुनिए पे गोली मारे। अरे साहेब, लूट गए, बर्बाद होइ गए साहेब हम। का भा? आय? का भा? हमार 60,000 के फोन चोरी होइ गया, आईफोन। आईफोन 60,000 के चोरी होइ गया? हाँ साहेब, हम बर्बाद होइ गए। अच्छा ठीक है, आराम से बैठा, बैठा तो बताओ भाई। कहाँ रहा ने जौन चोरी होइ गया हो? एक ठी आवारान भिखारी। हाँ। ओका हम चीन्ही ना पाए, हम सोचे भिखारी आय, पता ना सही आय मनइवा। कहो, भिखारी आजकल इतना बड़ा चोर होए लागिन? ओकरे बाद यार हमका मारबो भा, फोनो छोर लइया हमार। मतलब एक भिखारी तोहार फोन छोर लइगा, चोरी कइ लिहिस, ओकर नाम भिखारी? इतनी बड़ी जबरदस्ती? का बताई साहेब, हम तो बर्बाद होइ गए। अच्छा ठीक है, तू बतावा नाव गाँव तो बताइए, अब तलाश जारी करब ओके हम। एफआईआर लिखबे? बिना एफआईआर लिखे बतावा, हम कौन तलाश ओके करबे? बोला। नाम है हमार राम अंजोर। राम अंजोर? कहो तू अंजोरे में रहत है? अरे अंधियारे में ही यार, अभी तो हम, अभी तो अंजोरे में रहे, अभी अंधियारे में होइ जाए, लिखा राम अंजोर। तोहार नाम राम अंजोर धै उठा यार। लिखा साहेब। ठीक है, राम अंजोर। गाँव। Son of, son of? हाँ? Son of? Ram किशोर। राम किशोर। गाँव? गाँव पतापुर। कहो पता नहीं, ओके पता ही नहीं ना, ओके पतापुर नाव है। अरे ओके गौना के नौना यहाँ पतापुर। पतापुर। राम अंजोर, सन ऑफ राम किशोर, गाँव पतापुर। हाँ। फोनवा के नौना लिख लिया। थाना? थाना ये यार। हमरे लागत है? हाँ। पक्का? हाँ यार। थाना होइ गया। जिला? रुका रहा, बतावत ही। लिखबे साहेब? अरे बतावा तो ना, जिला का नाम है? हाँ, मैटर बताओ। मैटर साहेब यह है कि हम फोन देखत रहे ही, आइस भिखरिया सार मांगिस, हमरे लगे कुछ रहन ना है। ओकरे बाद डांस वांस करे लागा हमरे साथे। हम सोचे भाई गाँव के मनई होए, तबे नाचत कूदत है। तब भरे में देखाइस आपन असली रंग। मारे पीटे लाग, ओकरे बाद फोन हमार छोड़ के लइ चला गा। इतनी बड़ी जबरदस्ती हो? हाँ साहेब। तोरे लागे बतावा, नाचे गावे लाग तो जाने हमरे गाँव का मनइया है, इतना भुलक्कड़ है, इतनी बड़ी जबरदस्ती, अपना खुद नहीं केयर कर सकते। चला ठीक है, तू जा, हम एक तहकीकात करब। ठीक है साहब, लाए जाए 60,000 के फोन वाला। हाँ, ठीक है, जौन हम ओका हेर के लाके तोरे हवाले करवा दी। जानता है? हाँ। दहेजे में मिला रहन 60,000 रुपया, कहीं हीरो गाड़ी लेके रहन है। हाँ। तो हम ना ले, आईफोन ले ले। अरे बहुत नीक काम करे हा, दहेज के सामान दहेजन में जाबो करत है। ठीक है, चला, ठीक है। जाए। कोशिश करम तहकीकात करवाए के ओका हेरवा के तोरे खियाँ पहुँचवा दे। नाही, जौन बरवा है मुड़वा में ना, मेहररुआ सब बीन ले। बरवा बीन ले? हाँ। आ, इतना बार आहू कै ठी बीने? चला ठीक है साहब, हाँ, जैसे बताया। हाँ, ठीक है, हम ओका हेरवा के पहुँचवा दे। चल, जय हिंद। जय हिंद। साहब, हम बर्बाद होइ गए। का भा हो? हमार चुरा लइ गए चोर। बैठ, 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 बताओ। साहब। का भा, का चोरी होइ गई हमार खटिया चुरा लइ गए। खटिया? हाँ। ये कौनो चुरावे वाली चीज या हो, बतावा? औ का? ये कलयुग में खटिया चुराए उठत है। हमका मरबो भय, हमार खटियो लइके गए। अच्छा, तो बताओ, बायोडाटा बताओ, नाम बताओ। राम उजागिर। राम उजागिर। कहो, तू गाँव भरे में उजागिर रहा? तबे तो। हरामी नंबर 1। राम उजागिर। बाप का नाम? प्यारे? राम प्यारे। राम प्यारे। कहो, नाम तो बड़ा है प्यारा। नाम तोहरे बाप के प्यारे है, तो उजागिर है ये है। अच्छा, ठीक है। गाँव? गाँव। गाँव, गाँव भुलाए गया? गाँव मतलब, एके मतलब खुदे चोर है का तू? जो तोरे गाँवे नहीं ना? नामे गाँव है साहब। गाँव का नाम गाँव है? बाबू, हमका ये बताएं, गाँव का नाम गाँव। लेकिन यहाँ का रे? वो गाँव का नाम कुछ होत है। गाँव के नाम? हाँ। अब साहब, गाँव बाबू मेरे मरिए, बताए ना है, बाबू यहीं पूछबे। तो तू उतना दिन से गाँव में रहा था, तोका ई पता नहीं मनई गाँव कह के गाँव उनका नाम लिखावत है? हाँ, जिले का नाम बताओ। खड़ा हुआ बताओ तही। का बा साहब, कहीं खड़ा होई गया? कहा तो खड़ा हुआ बतावत ही, का नाम है ओका बतावा ना, गाँव तोरे जिला के नाम पूछत ही। इहे नाम बा साहब, खड़ा हुआ बतावत ही। एका ढंग से काहे नहीं बतावत? बतावत ही, हमका कहानी बुझावत है। काहे मारत हा साहब? खड़ा हुआ बतावत ही। हाँ, मैटर बताओ, का दिक्कत है? आइस साहब, हमका मारिस, खटिया छीन के मार लेके चला गा। आइस तोका मरबो भा, खटिया छीन के लेके भाग गा। हाँ साहब। ये तरह चोर जबरदस्ती आवत है हो। वो हमरे थाने में यहाँ लिया है। का करी साहब, ऐसे चलता। अच्छा, ठीक है, चला वहीं ओका जौन आज ढूंढ के मरे फट्ठन के ओका इतना फट्ठा मारब हम कि दोबारा चोरी करे के लायक न रहे। ठीक, ठीक साहब। हाँ, ठीक है, चला वहीं हम आवत ही। ठीक है। तहकीकात में वहीं निकलत ही हम। ठीक है, जय हिंद साहब। जय हिंद, जय हिंद, जा। ऐसा ऐसा चोर बतावा बड़ा है कि फराडिया है एकदम, जबरदस्ती कलजुग वाले चोर हैं। अरे राम हो, बताओ, लेकिन पैंट नहीं संभरता है, ऊपर बोझा अलग से है, लेकिन हाथ मारे ही अच्छा खासा है। अरे राम, कहाँ भूकंप होता है? ई पैंट कहाँ निकाल लाइल है यही? ना तो पैंट संभरता है, ना तो का, अरे उस्ताद, उस्ताद, ए उस्ताद, हम ही नहीं। अरे छोटुआ तो है। हाँ। कहाँ एका सब लइके आवत है? खड़ी कर खटिया, बताओ तही। देखा हाथ मारे ही, खटिया पाई ही और तसला पाई ही। रुक, खटिया निकाली है तो बताई फिर। हाँ, निकाला। क्योंकि पैंट नहीं खरीद पावता है, भीख मांगत मांगत उम्र बीत गई। कहाँ हुआ लेके चली जाता है यार तू? बैठ ही बताओ तही, बैठ, बैठ। बैठा। ओए, हाथ में मारे तू। तसलवा का होई? अरे यार, इतना बड़ा बड़ा हाथ मारा जाता है, आपस में घरो जल्दी बने। या, आईफोन लेके आई तोहरे बरे। अरे आईफोन हम चलउबे? हाँ, एका तोहरे बरे लेके आई। अच्छा, उन्हन का पहचाना था? हाँ साहब, उनका पहचानी तो मिली, बता देबे। हाँ, चला ठीक है। जानता उस्ताद, कबो दबावे वाला चलाए ना रही नहीं, आज तुमका टच करे वाला लग दे दे है। अब देखा एमन हम पिक्चर देखब तगड़ी तगड़ी। अरे टच ही करू, कुछ खाए के व्यवस्था करे या कि नहीं? या खटिया लावा ही खा आराम से और तसला लेके आवा ही। खटिया खाबे और तसलवा चबाबे का हम? अरे चबा ले, तू ऐसो हैवान है यहाँ। का हो? किया हो? साहब, नहीं, हमका मारे रहे साहब, नहीं मारे रहे, इनके पकौड़ा बनावा साहब, साहेब, मारे रहे। साहेब। खड़ा, खड़ा, साहेब, नहीं मारे रहे हमका। दोनों मिली पहले खड़ा। नहीं मारे रहे। का भाई? ये नहीं मारे, चुराए के लाई गए मार के। दोनों बतावा तो चोरी करे, ऊपर से सीना जोरी। हैं? हैं? चितरा, चितरा बचता था जिसे नोट के गड्डी। हैं? ए साहब, ए साहब, ए साहब, अल्लाह के नाम पे कुछ दे दे। अल्लाह के नाम। ए साहब। मारा इनका। साहब, दू जने बहुत मारा। अरे राधे राधे, हम हई भिखारी और हमका दे दे लाइक और मेरा मतलब सब्सक्राइब। तो भैया अरे पहले हम अपने उस्ताद के बोलावत ही। उस्ताद हियाँ आवा। का बा छोटू? और का हाल चाल है? पब्लिक का कुछ बतावा। पब्लिक सब जानती है, गांड पे दबका गिरा है सिपाही के। हाँ यार, गिरा तो है हमरू। सीएम, हियाँ आवा। तो भैया इनके हम खटिया लेके आवा रही हैं, खाली मनोरंजन के लिए वीडियो है। इनके खटिया चोरी हो गई रही। हाँ। और काका, और भैया काका हमरे दरोगा हैं, एकदम दरोगा लागत हैं, दू दू फट्ठा दिहे यहाँ, गांड एकदम कढ़ी हुई गया है, खाए को ताई जे। इंस्पेक्टर साहब। इंस्पेक्टर उखाड़ू सिंह। नाहीं, उखाड़ू सिंह नहीं है तुम। इंस्पेक्टर खटकल सिंह। हाँ। अरे जौने नाव धइ दिया, कुल मिलाए के हम जौन अटे सबका पसंद आई, ये हमका हमारा सौभाग्य है। चंदन। चंदन भाई और हमरे कैमरा मैनी करता है, समय आ ना सकते हैं, बहुत मजबूर हैं। भैया फोनवा बंद करा तनी तो। तो काका कुछ बतावा। ठीक है, सबसे हाथ जोड़ के निवेदन है, अगर हम मनोरंजन के लिए ये वीडियो बनाए ही, अगर हमसे कहूँ त्रुटि भय हो तो ओकरे लिए क्षमा चाहित है। और बाकी हमारे लाइक एंड सब्सक्राइब करें, मनोबल बढ़ावत रहें। सब पंचन का राम राम। और सब्सक्राइब करना ना भूलिए भैया। अरे राधे राधे। वीडियो पसंद आए तो लाइक करें।